मिट्ठू झिनकू बप्पा हैं, उनसे कल ही कहे है कि कुल खरीद के धई दियो, बिहान बहिनिया के यहाँ अपने जाब हम। सुनत नाई है। ओठलाली, क्रीम, पाउडर कुल खरीद दिहे होता। आज हम कब जाब, कब खरीदब? अब खरीदे लागब, 1-2 घंटा वहीं लग जाई। अरे सुखे भैया, कोनो चौराहा बढ़िया भेटाई, वही रोक देहो। सामानवा हम खरीद ली, नहीं तो बहिनी हमरे दौरी की बड़की दीदी आई है, तो हम उसे काव कहब? छुच्छे हथवा जबो नाई ठीक है। अब 2-4 दिन रहू क है, अब कुछ खरीद ली, वका करती ना सुखे भैया। ठीक है बड़की भौजी, कोनो चौराहा आवे दियो, तू वहीं रोक दियो, अपन तू खरीद लिहो ओठलाली, क्रीम, पाउडर, सढ़ुआइन करतिन, जौन जौन चाही तू खरीद लिहो, ओकरे बाद तब्बे लेके चलब। अरे सुखे भैया, नाई जानत हो, झिनकू बप्पा से 4 रोज से हम कहित है कि इहे इहे सामान ले आओ, और जाए क है बहिनिया के यहाँ जाए क है, लेकिन सुनत नाई है। पता नहीं का कराला, अपने मनमौजी है। अरे पिछवा कुकुर भौंकत आवत है सुखे भैया। अरे यही वजह तो नहीं आवत है, तनी तेज चलाओ, नहीं तो काट लिहे, बहुत कटहा कुकुर है। अरे हाँ बड़की भौजी, सही कहत हो, कुल कुकुरवा इहू दौड़त आवत हैं, दुइ मिले हैं, लागत है बहुत कटहा हैं। बड़की भौजी, तनिक बच के रहो। अरे हे आइए सुखे भैया, कोनो उपाय लगाओ, काट ना पावे, रिक्शा चढ़ ना पावे। अरे बाबू भैया बचाई लियो, अरे सुखे भैया कोनो उपाय लगाओ, बचाई लियो, कुकुरा हमें काट डारत है। दहिजरा पुरवा कूद के गटैया पकड़ लिहिस, अब का करी? अरे अब का करी, बड़की भौजी के तो कुल कुकुर भिड़ के काट डारत हैं, सारे दुई मिले हैं। अब बनवारी भैया तो गरियइबो करिहैं, कहिहैं सुखवा सार लइ गए रहा, सढ़ुआने लइके जात रहा, रहिया कुकुर से कटवाए ढारिस हमरे मटकी का। अउ का करी, दूर रे सार, भाग, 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 भाग सारे, दूर, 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 दूर। अरे क्या हो बाबू भैया, बचाई लियो। अरे माई दादा हो, काट ढारिस कुकुरा। कौन निक मुँह देख के हम निकरल रहेन घरा से, कौने कुसैतिया के निकरल रहेन। दहिजरा पुतवे काट ढलना। अरे दादा हो, अरे माई। सार लोग नाई भाग्यो, हमरे बड़की भौजी काट ढारत हो। रुको सार लोग, आइत है, पकड़ पुछिया फेंक दीत है। हाँ सार लोग, बहुत काटत हो, और तुम्हें सार, तुम्हें अलग से कहे के पड़ी। अरे बड़की भौजी उठो, बहुत खून बहि गइल है, चलो तोहर कहूँ मलहम पट्टी करवाई दी। कान केकर मुँह देख के निकरल रही हो, एक तो मोट पाए तो और कटल है। चलो भौजी पट्टिया कराई दी, चलो, चलो। अरे दादा हो, कान केकर मुँह, कान कोने दहिजरा पूत भतार काटी मुँह देख के निकरल रहेन घरा। ई कुकुरो हमारा ही हमको काट ढल है। दहिजरा पुतवे कान कहाँ से आई गए?